ललकी, आज केतना अच्छा घाम खुला है, गेहुआ डाल देवा जाए, सुखाई जाए, जल्दी जल्दी फैलाओ, चल खाना वाना खावा जाए। हाँ जीजी, गेहुआ फैला लीन जाए, चल खाना खावा जाए, बड़ा तेज भूख लागा है। भुखिया त हमरो लागा रे ललकी, चल जल्दी जल्दी फैलाए देवा जाए, तो चला जाए, खाना वाना बनाए हुइहैं, खावा जाए। हाँ जीजी, चला, दखिनैया कहत रही आज खाना बनाउब छनन मनन कुछ, देखा का बनाए। सही रे ललकी, आज का बोलते न दखिनैया छनन मनन बनाए, तब तो आज मजा आई जाई रे। जल्दी जल्दी कर, और हमरे भुखिया लाग गए। का जीजी, इतना जल्दी तुम भुखाई हो? चला तनिक गाना वाना गावा जाए, मन मनसाइन करा जाए, तनिक मजा आवत। हाँ रे ललकी, हमरो अक्खी गाना याद आवत है, मन कहत है गाय दी, रुक गाई थी। हम तो तार गईनी हो, सुंदर वर पैनी हो, अपने राजा जी के प्यार में संवर गईनी हो। ई खुशी अब रही न गंवर सखी, सैया दुलारे। आय हाय हाय सखी पियवा दुलारे, आय हाय हाय सखी पियवा दुलारे, आय हाय हाय सखी पियवा दुलारे। अरे जीजी, बड़ा नीक रहन। और ना आवत बा का? नाही रे ललकी, है एक टोक सुने रहे, मोबाइलिया में गावत रहन है, बड़ा नीक लागत रहन, ई बरे गाय दीन। हाँ जीजी, लाओ हमहू एक ही गाई, ई वाला जो निकला, कूच कूच खाई चटनिया ए जान। गाओ रे ललकी, गाओ, गाओ, तनिक मन मनसाइन हुए, जल्दी हुई जात कमवा रे। 3 कट्ठा आलुआ, 2 कट्ठा भंटा, 1 कट्ठा धनिया बोआई दा ए जान। हम कूच कूच खाइब चटनिया ए जान, हम कूच कूच खाइब चटनिया ए जान। अरे ई के कई दे रोपनिया ए जान, हम कूच कूच खाइब चटनिया ए जान। बड़ा नीक गाए रे ललकी, कहाँ से सीखे है तै? इतना नीक गावत है। मोबाइलिया में सीखे जीजी, और कहाँ से हुए? बड़की जीजी, बड़की जीजी, चला खनवा बन गया, खाई ल्या। ललका जीजी चला, तू चला। देखा जीजी, दखिनैया आई है बुलावे खाए खातिर। चला जल्दी जल्दी फैला लीन जाए, चला। हाँ रे ललकी, हमरे और भूख लाग गए का देख के तो। चला जल्दी जल्दी चला जाए। ला जीजी, अबे गेहूं ना फैलाबो, हुआँ बूढ़ा कहतिया खाना निकारा। चला जीजी, खनवा वनवा निकरवाए ले, बनाए ही इतना टाइम से, थक गई ही जीजी। चला खनवा निकरवाए ले जा। तो औरे दखिनैया छोट छोट बात में थक जात है। इनका सब जनी के बुलावे आए फालतू में। हमरे लागी है भूख, हम कही चली जल्दी जल्दी निकरवाए दइए, सबके मिलके खावा जाए। इतना देर से बनावत ही, चूल्हा में मरे, अकेले कब से मरत ही। कहत ही जीजी चला तो कहत हियाँ थक जात। देखा जीजी का बोल देने का हम जौन जर गए, तनी एक बोले ही जर गए, मुँह एकदम गुस्सा से लाल कर गए हैं। तुन्हन फिन शुरू होई गए ना, तुन्हन कतो मौका ना छोड़ते रहे खातिर। का रे दखिनैया, का इतना छोट बात पे गुस्सा होई जाती है, हाँ? जीजी हमका जिन बोला, इन्हें ललका जीजी बोली उल्टा, हम ना बोली थी। जा, हम तोसे बोलबे ना करब, छोट छोट बात खातिर छुई जात हो, तनी इनके बोले तब छुई गो। जिन ना तो बोल तू का, हमहू कहाँ बोले बरे तोसी मरे, जा। भौजी, अरे हियाँ का करत हया? हुआँ अम्मा बुलावत हया खाना खाती, हमरे भूख लागी है भौजी, चला जल्दी खनवा निकारा खाई। इनहू आई है, इनके पेटे में आग लाग गया है लागत है। का हुआ दखिनहा भौजी, काहे इतना गुस्सा में लागत हया? का होई गया? चला खनवा निकारा। कुछ नहीं गुठला बहनी, कुछ नहीं। चला जल्दी, हम निकारी देई थी, हम ना थक जाते ही छोट छोट कामे में। देखा जीजी, देखा, का बोलत यहाँ गुठला बहनी से, हम का बोल देन इनका, जौन इतना बवाल करत यहाँ छोट छोट बात खातिर, मुरमाल यहाँ भूख है बस। का अरे तुन्हन तो और है। अरे गुठला बहिनी, कुछ नहीं, चला ऐसे गुस्साई जाती है ना दोनों, बातचीत कर लेती थोड़ थोड़ बातें पे, अबहीं देखा सही होइ जाइए दोनों। ऐसे अबे गावत बजावत रही दोनों, अब देखा अबे तो गुस्सा हुई है। नाही जीजी, बिगर बाती क हमका बोलत है त हमका अच्छा ना लागत। अबे हम काम कई के आवत ही आगी में बर के, त हमरे अच्छा लागे? हमें का ऐसे बोलिए त नीक लागे कि का काम करके थक जाई थी? तै तो और है। जा रे, यहाँ से जा, चल रे ललकी, चल। जा जीजी, तू खा ले, हम उनके साथे ना खाबे। हमका इसमें वो माया के खाए उनके साथे। खाली फोकट के चार बात हमका और सुना दिए, बस। भौजी हरे, तू सब जनी लड़े लागो। जात ही भैया अम्मा से कह दी, भौजी हरे लड़ती हैं। गुठला बहिनी, तू आग जिन लगावा, चला तोका निकाल दी, खाए पी ले और बोला जिन। का रे दखिनहिया, तै गुठलो बहिनी से लड़बे का? हाँ, चल जल्दी। देख ले जीजी, देख ले, वही कहबू हमहीं गलत है। ये सबसे लड़ पड़त ही ऐसे, हमेशा जब देखो तब लड़िन पड़त ही। कुछ आवत जात ना, लड़े आवत बस खाली। चला, तोका तो ज्यादा ही आवत है। भौजी हरे, फिर हम जात ही, आवत जा जल्दी, हाँ? लड़ा उड़ा जिन, हम अम्मा से ना बतउबे, लेकिन लड़ा उड़ा जिन भौजी हरे। आजे आए और आजे तो सबको लड़त यहाँ अच्छा ना लागत है। चला जल्दी खाना वाना निकाला, खावा जाए, भूख लागे है। चला गुठला बहिनी, हम लइके आवत ही इनन का। अरे अबहीं सही होइ जाइए, दोनों ऐसे बातचीत करत ही। चल रे ललकी, चल, चल दखिनहिया।